और जो भी खटखटा सकत है, तो खोला नहीं बात। अरे हाँ, देखा भइया, जौन बा मारेन सरे सत्यानाश कइ देहेन, जौन बा रोहित शर्मा गएन हो, तब से देखत है तीन विकेट गिर गया। अइया, अब का? का महाराज? हाँ भइया। कैसन हो? अरे यार, देखत हो मैचिया के हालत खराब बा, तू तोहे जात है जवन बा। अरे, कहो राजू, नहीं थोड़ गिरे, हम बतावा खजूर ले का हुए, तुरंत के संभार नहीं आ सकत गया, तीन तीन विकेट बताओ, जब तक रोहित शर्मा रहा, तब तक बताओ, हम सब तो मैच रख के छोड़ के आओ दे, रख क्यों के अंदर जिम्मेदारी नहीं बतावा, तीन विकेट गिर गया, बतावा का होए, हैं? हाँ, का हुआ? अरे हम तो का बताई, तोहे जहे ला नाहीं चाहत रहा ना, तभी बैठे होते। हम इतना जानित राजू कि तू सब थोड़ी देर ना संभाल सकता, तो हम छोड़ के जाइत। हमहू चला गए रे बाथरूम जौन बा, सरवाल पता नहीं कैसे गड़बड़ा है। बाथरूम साथरूम कुल रोक के रखा, जब तक मैच खत्म न हो, हिले के ना इनके के। अब न हिले भैया, अब न हिले। एक काम करे, चाय बढ़िया अदरक बनवाओ तो पियाई हो। ये चाय बनवाओ बढ़िया एकदम, अदरक वाली एकदम, जाओ बढ़िया एक नंबर चाय बनाई।